हेलो, अब तोहार हम कुछ नहीं सुनत ही, अब तू हमार केवल सुना बस, समझा कि नहीं? आज ओका कमरा खाली कइ देहा, मतलब आज खाली कइ देहा। अबहीं आवत ही नहीं हम, ओका सब तोहार झोरी झंडा सब बाहर फेंक देब, चूल्हा बर्तन। हाँ, और हम लगा लेब आपन ताला, रखत बताई। बस हाँ, ओका आज तुरंत खाली करा, रखा। का भवा काका, केका इतना डांटत हा आप? अरे यार भैया यार, इहे जौन अबकी आया है हमरे यहाँ लड़िकवा किराएदरवा राकेशवा। का भवा फिर? अरे ये ससुर जौन है, कल के लौंडी हमका रास्ता बतावत है भैया। हर 15 दिन कमरा पे एक ही लड़की आवे, इनसे पूछी कि राकेश बेटवा, ई के आ? पहले तो बहुत सीधा साधा बनी है, जैसे कुछ जानत ना हो। एक ही है, अरे हमरे मौसी की बिटिया है। फिर 15 दिन बाद के आवे, एक ही है, ये हमरे चाचा की बिटिया है। एक ही है, ये हमरे बम्बई वाले चाचा की बिटिया है। एक ही है, ये हमरे गाँव वाले बड़के दादा की बिटिया है। एक ही है, ये हमरे मौसी के बड़कई मौसी की बिटिया है। आज ससुर रक्षाबंधन के दिन आज केहू नहीं देखाना है। एको जनी नहीं आइन? केहू नहीं आया है। और ए ससुर एक साल से कबो केव आवत है, कबो केव आवत है, कबो केव आवत है, रोज कहानी बताए रहा। आज उहे बहिन का हम कहि के आए कि अबहीं आउब, तब ई सब झोरी झंडा आपन निकारे रहा, नहीं सब बाहर फेंक आब। आज कमरा तोहार खाली कराउब। हाँ? आज ससुर हुआँ केहू जौन है भैया जे अपरिचित हैं, उहवे आए आए राखी बांधत यहाँ जे मिल जात है, जे भाई हस भाई लाए हैं, जे बहिन हस बहिन लाए हैं। बिल्कुल। इनके ससुर के एक साल से तरह तरह के मनई आवत हैं, तरह तरह के उनके यहाँ बहिन देश भरे के छुआ छुआतर से लइके सब आवती हैं। और आज जौन है, जौन दिन जरूरी है, एको बहिन इनके नहीं दिखाती है। एक ठी नहीं आइन आज? एक ठी नहीं आए हैं। तो आप समझ लिया कौन बहिन रहे। हाँ, तो यही बरे तो बहिन का हम बताए कि अब तू चुपचाप जौन है आज कमरा खाली कर जा संजय की। अब खाली करवा दे कमरा। आज खाली ना होइ जाए तो भाई ओका ले जाए कि आपन ताला मार ले उनका। हाँ।